ओम नमः शिवाय। ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदय अरविंदे भवम भवानी सहितम नमामि। जय महादेव। आओ देखी, बस पंडित जी मिल जाए तो कार होइ जाए। चला, बा, होइहैं, देखा। हमका लागत है पंडित जी बा, देखा बैठा है। हाँ, हाँ, हाँ। पंडित जी प्रणाम। पंडित जी पहले। अरे खुश रहा, खुश रहा बच्चा। और बच्चा कैसे आया? पंडित जी, कल यहाँ ऐसे घूमत घूमत चला गए रहेन बाजार। हाँ। तो हुआँ एक जने पंडित जी मिल गए रहे। हाँ, हाँ, हाँ। तो वो बताएं तोहार सूर्य गड़बड़ा है, तो हम कहा हम अब बिना अपने पंडित से पूछे हम मानब ना, तो वही तैन आपके लगे आवा। तोहार सूर्य गड़बड़ा है? हाँ। बच्चा, ये बतावा, तोहार बाप से जमत है कि नाय? बनत है? अरे, इनके बाप पूत के 36 के आंकड़ा है। तो इनके कहाँ सूर सही होए, हैं? महाराज, वो जब देखा तब गरियावा करत हैं, दिन भर भुकावा करत ही। तो गरियइहीं, तू गरियउबे? नहीं, हम गरियाइत नहीं, बोलबे नहीं करित, हम लखबे नहीं करित। तबे तोहार सूर गड़बड़ है, तोहार सूर सही होए ना, कुछ ना सही होए तोहार। उपाय बताओ महाराज इनके। का उपाय बताई? अबहिने कहत है गरिया, सुनबे नहीं करते। तो का करी महाराज? सुना बच्चा, महतारी बाप के सेवा करा, तोहार सारी ग्रह दूर होइ जाए। ना केहू तुहें पंडित के लगे जाए के पड़े, ना ओझा के लगे जाए के पड़े, कहूँ नहीं जाए के जरूरत है। महतारी बाप सेवा करा, जा, जा, कल्याण हो, जा।